नहीं खेलता, नीतू, तू छोड़ दा, नीतू छोड़ दा, नीतू छोड़ दा। तू अब हमरा लाग बिग जाए ना तो दवाई कराबू तू ही। बाली में हमार हिस्सा बा। अरे नहीं ना। कौन हिस्सा बा तोहार? पूरा हिस्सा बा। ए, देखाई तू। अब भाई, बाली में हिस्सा बा। और तू कई बोरी तोरे यहाँ पता बा कुछ तोका? हाँ। भागा तू, देखी कितना भागा था। नहीं, तू छोड़ दे, तोका कह दिन छोड़ दा। अबकी खेते में हमरे भइया बहुत मेहनत के रहे, काकर ओकर खूब बोए रहे हैं। चली देखी तैयार वैयार भया कि ना। निनकऊ भइया खेते में कुछ करबे ही ना करते हैं, खाली झगड़े करे के कहि दिया। ककरिया बजामी त यह फुलानो बा। देखी फरी ओरी। अरे हाँ, फरी त यह, ककरियो फरी यह। आज तूर के लइके जाब घरे। ये खीरा फरा है, आज एका तूर के खाब। भइया हमरे बहुत मेहनत से बोए रहे, आज खीरा पाइ गए ही, एक्कई फरऊ बा, तूर के खाब। भइया से बतउबो न करब कि खीरा तूरे रहेन है। जोन्हरियो तैयार होइ गया हमरी जान, देखी तो। जोन्हरी तैयार होइ गया है। आज चलते ही बड़का भइया से बताइत है, जोन्हरी तूर लीन जाए। वाह, यतनी तो मोट मोट बाल कबो भई ना रही हमरे खेते में, अबकी यतनी मोट मोट बाल भई ब्या। जोन्हरी अबकी खूब भई बा, खूब भई बा। हमरे भइया जेतना मेहनत करे, ओतने मोट मोट जोन्हरी भई बा। अबकी बलिया खूब मोट मोट भई बा। चबाए में तो खूब मजा आए अबकी जोन्हरी। चली भइया से बताए, आ जाए बाल तूर ले जाए। सब्जी लाइक बड़ा तगड़ा होइ गया बा। हमार मन कहत है कि सर सब तोड़वा के बेचवाई दी। अच्छा। ननकउआ सार आ गया तो यहूँ बंटवारा करवाई। बहुत फरा है। जब कोवा खातिर लखा जाए ना तो जान लग फिर ननकउआ आधा कोवा लइ जाए। कुछ ना, तोड़वा के बेच देते ही, ननकउआ है ना, ना आए के बाद हिस्से तो मांगत सार। भइया का जानी कहाँ हाँ, देखात ना है ना। अरे, का भइया, तू हियाँ बैठ के कटहर टोवत हा? अपने खेतवा में बाल तैयार होइ गया है, निनकऊ बाटे ना। चला जल्दी से तूर के खाए चबाए लीन जाए, ना जौन होए तो बेच लीन जाए। निनकऊ आए जइहे ना, तो उहे कचरे होए, रोज झगड़ा होए, बंटवारे हमेशा करिहे होए। बाल तैयार होइ गई? अरे, ये बहुत अच्छा है। एक काम कर, तोड़ लावा जाए, जौन चबाए पावा जाए, चबाए लीन जाए, और ना सब बेच दीन जाए। बहुत महंगा नहीं है। अबकी निनकऊ ससुर को ना खेते में गोड़ ना धरे देख बा, मेहनत ना के हैं। और हे, कटहरवो बहुत पाक बाटे, ओकरे आवे से पहले ना सब काट के बेच दीन जाए, टाली पे लदाई के। अच्छा। एक्कौ जान न पावे। बड़ा हरामी हो। ठीक बा? चल, आज संझक बात कइके सारे कोरियस गिराई देते हैं। चल। चला भइया, चला। अरे, अरे, अरे भइया, अरे, अरे, अरे। अरे भाई रे। बाली के नाम सुने इतना तेज उतरा था, आराम से ना उतर पावता, गिर गिर परत हा। हर साल एकदम। चोट तो ना लाग भइया? चोट का मारिस, एकदम उखड़ के सार कुल होए। माटी के झल्ला, चला आराम से बाल तूरी जा। अच्छा, चल, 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 चला। ले ले, तसला ले, तसला ले, हाँ, हाँ। तसला ले। ओहो। चला भाई, चला, चला। चल, चल, सब तोड़ डारे कोरिये से। भरा जल्दी जल्दी। ननकऊ ससुर अबकी जान जइहें बाल भय रही है। गोड़े के टाइम पे बहुत कहरउआ मारत रहे ना। ना गोड़बे के है अबकी, ना तो बउबे के है भइया। हाँ, अबकी आवे देखो उनका चीखे के ना मिले ना, तब जाए समझ में आए। तब जाए ना खेती कैसे होत। बात तो सही है। हाँ। खाली खाइन चबाइन जानत हैं। चल उठाओ तो। चलो भइया। पहुँचा तही बहुत सही समय पे। बाल ओल एकदम पूरा तैयार भए दिखा, और ककरियो लागत है पूरा तैयार है। ये तो भैया बहुत सही एकदम व्यवस्था टाइटे ब्या जान ला, न काम के न धाम के, कुल अपने नाम के। पहुँचे तही यहाँ पहले दुई बोरी बाल तोड़वावा, लइ चला बाजार, यो फायदा ला। अभी मजा आएगा ना भिड़ू। और आन के दाना, तान के खाना, मर जाना परवाह नहीं। काम केहेन भाई, फायदा होइ गया आपन। हैं? रुपया तो का लागत है, जल्दी चले के पड़ी। ये देखा, तैयार ना होत देर, एकरे बाद टूटे शुरू। अरे माई रे। बहुत वजन है। हैं, लागत बलिए पूरे तोड़ दिहन का सही? भैया। हैं, नितुआ का? अब इनका से छोड़े के ना, ना भाई, तुरंते हम पहुँचे का आधा बंटवाए ठक्क से। चार दिन परदेस का चला गए, हमरे जैसे हिंसा हँसी के पता ही नहीं आने। इनकर से एक देखा भैया, पूरा बोरिया के बोरिया धइ तोड़त हैं। ए, रुको तो, रुको, रुको, रुको। ए, देखा। हाँ? ये लागत ओके भैया। लागत ननकउआ सार आइए का? हाँ, हमहू के लागत है ननकउआ यार। अरे, सब गड़बड़ हुई जाए। भाग, भाग, चल, भाग। भैया। हौदी, हौदी नीचे डाल, जल्दी से। अरे, माई रे, मोरी माई रे। माँ, मुड़ के तू डारे। उठा, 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 भैया, जल्दी ले से। चल, ले चल, साथ में। मुझे को आई झगड़ा अभी। उठा, भैया। चल, चल। हे नितुआ, हे काव लेके जोन्हरिया में से भागत है रे बोरियो में भर के। हे रुक तो। अरे मोरे दादा, ये सब तो पूरा लूटे पर गए। ई देखा लागत है पूरे बलिए तोड़ लेना, बलिए एकदम सही में तैयार हो भाई बे। ये देखा भाई, ये भाई 2 घंटा और लेट होई तो होई रहा काम। ए, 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 रुको, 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 हे नहीं, रुको तो, हे, रुको, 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 का हुआ है हो? का रुके? भैया, बरीबा, उ का हुआ में भरे आ, कितना कुल बाल भरे आ? तू ना देखा का भरे ही? कुछ ना होए। तोहरे से पूरा हिंसे रहे? का तोहरे है? तो के कर आई में हमार हिंसे ना ने? अरे गोड़े खातिर कब रहे कहाँ? अरे हम चार दिन बीते परदेस का चला गए, तू गोड़ हमारे खेतों में का करे गोड़ अरे भैया? रात रात भर ये सुगरा खाई जाता है, लीलगा खाई, कहाँ रहे? गोड़े के टाइम ये कहाँ? अरे थी से का अरे दूसरे एक जोत बोक ले लिया बा भैया, ये नहीं तू भाई तू। हिस्सा का, कहाँ घूमत रहे तू? हम कतौ रहा होई, हमारे में आधा हिस्सा हम ना जाने, समझा? हाँ, आधा है ये बा। एमे खाद पानी दवाई ना लागत। ए भैया, तू बोए रहे जोन तोहर आधा हिस्सा बा? बोए ना रे, तो हमरे में हिस्सों में बोआन बाटे, थोड़ी चला। हाँ। अरे सुना ना, जाने ए, देखो। यार, तू एकदम झगड़ा जिन उतारू हो, समझा? हमरा हिस्सा में। अरे हिस्सों बा का जोन है? तोहरे ए, तुम खातिर अरे इतना दे रहते ना, बोए आ तू। तो हमारे हिस्सों में बोए हो, तू इनसे ले जाबा। तोहर आटे। तो हमारे में हिस्सा ना ने। हम सब अपने हिस्सा में, तोहर बात देखा खाली बा। पहले ही। अरे छोया ना का जान ले। नहीं तू धई दी। मार हुई जाए। बांटे वो पहले पूरा। तू कैसे बटे? मार हुई जाए चाहे जो हो जाए। अच्छा ना। भैया, अब हम तो का भुला जब तू हमारा बड़ा भाई है। भुलाई जा तू, भुलाई जा, भुलाई, देखी कैसे भुलाई जा। भुला का गोड़े रहे? गोड़ के कर है कोरी भैया, हम खाली बोए ना रहे, गोड़े रहे, जोतवाए रहे। हाँ, चाहे बोए ना रहे। बड़का भैया रहे, गोड़े सींचा हम। गोड़े हो चाहे सींचे हो। अब भाई मार देबे का जान। कुछ ना चाहे जवन हो जाए, मारपीट हो जाए, लेकिन हम अरे कुछ ना, हमें से तो बाल हिस्सा ना ना। आधा हमें स्वीकार दे कहा था। तो ना। तो बाल ना मिले। देख ले नहीं तू, अब तू सही ना करता हो, नहीं कोर्स ज्यादा हमेशा अरे पकड़ दबाए बा। अरे छोड़ दम। कहते भाई छोड़ देना तब तो तुम। तू लोग चाही, समझा? अब देखी कैसे जात है। कुछ ना, एक बाल मिल भाग रे। भाग कहाँ जाएंगे हम? भाग। छोड़ नहीं सकता। भाग चल जंगल में भूज लीन जाए। ई विचार ना रह बा। कुछ ना। भाग। ले भैया। ए, देख ले, मार बाल लग भगन। तू छोड़ दे, मार फिर तो समझो, ए, देखा, इनकर देखा। अरे, अरे, रुक जा, कहा था। अरे, कौन दे? नहीं, तू बीच में जिना ना, तो हम मार और दे, समझो। ए, देखा बड़का भैया, तू बहुत सही काम ना करता, नहीं, तू छोड़ दे, नहीं, तू छोड़ दे, नहीं, तू छोड़ दे। तू, अब हमरा लाग बिक जाए ना तो दवाई कराबू तू ही। बाली में मार हिस्सा बा। अरे नहीं ना। कौन हिस्सा बा तोहार? पूरा हिस्सा बा। भाई। ए, दिखाई तू। अब भाई, बाली में हिस्सा बा। और तू ए, कई बोरी तोरे यहाँ पता बा कोई तुमका? हाँ। भागा तू, देखी कितना भागा। नहीं तू छोड़ दे, तो कह दिन छोड़ दा। हम जाएंगे। कुछ भी हो। अरे तेरी, देखी कैसे ले जाता है बाल। ए नीतू, तू हमेशा देख ले जे गाँव वाले, बहुत सही समय तोरे से आ गया। देख ले, देख ले काकी, देख ले बड़की माई। अरे ले ले। इनकर देख ले, हमारे में इसे रहन, हम चार दिन से परदेस काव चला गए। अब वहीं क्या होता है, जितने जो ऐसा सुन, न गोड़े की न दवाई, कुछ ना जान लग। बोल तक का ना ना। हमार हिस्से ना, नीतू, तू बीच में जिन बोला। आज जब तैयार हो जाएंगे, हिस्सा बंटवावा है। तो हमार हिस्से ना है ना? नहीं ना। नहीं, नहीं ना। अच्छा, नहीं बता, जो हमार हिस्से ना है, में देखिए, हमार खेत बात, ये ना, ये अकेले लेंगे? काहे के मेहनतिया ना की? गाँव वाले तोरी नोट बोलत हैं। अरे, हम जोताए के रहे, जोताए के रहे। जोताए खाली के रहिन बस। जोताए के रहे, हम लागे नहीं देब अकेले। जितना तू जोताए के रहे, उतना भैया कुदारी से गोड़ कुछ ना, ना, कहू देब ना, एक को जान ले। ई जान ले, तू भागे नहीं पाबू। देख ले भैया। तू गाँव के मनई है, इनका समझाइ दे रच के। समझा का, न दवाई छोड़े हैं और न जौन है। केतने क दवाई छोड़ा? बीसन बोरिया बेचे, पूरे बाल देखा था टूट गए, समझा? ससुर, 500 रुपया लीटर आवत दवाई, तब किहाँ जाए के मरत है। अरे, तो इस समय 100 रुपये किलो, 150 रुपये किलो बलियो बाटे। हाँ, खुरखुंडिया सहित। तो 2 किलो बेच ले, पूर होगी तो। हमारा बोला, अब देब ना। देख लिए बड़का भैया, हम पूरा गाँव गोलियाइ देब, पंचायत बटोर देब भाई, इतना जने का हुआ है ना, पूरा गाँव गोलियाइ देब, कहियो गाँव प्रधानों को लियाइ आउब, एका जान ले तू। कुछ ना देब ना, एक्को एका जान ले। देख परे। जा, चाहे प्रधान के बुलाए लावा, चाहे जे तू नहीं, तू बहुत बोलत हो बीच में। हम बहे ना का एक हाथ मार दे भैया, ये जान ले। अरे ननकऊ ऐसन बात करता है, एक बाल देब बस। एक बाल हमें नहीं चाहिए, आधा हिस्से चाहिए, समझा? चबाई खो, तू अपन बाल ले जा, बहुत चबाई ला। हिस्सा मांग मत, हिस्सा ना दे। हम पूरा गाँव गोलियाइ देब, पावत न जाबा एक्को, आधा से ज्यादा हम लइ लेब, देख लिया। और इतना दिन से जोतत बोवत है, हम 3-4 महीने से घरे ना आई। एक्को न मिले ननकऊ। और जितना बोवत है, कुल बेचत है तोरे से, समझा? हला तू आ जाए, हाँ, एक बाल लइ जा, चबाई ला। एक बाल इस काम न चले का, हम एक बाल नहीं लेब, समझा? पूरा हमें आधा हिस्सा हमें चाहिए। ये एक्को दिन दे। एक्को न दे। एक्को न दे। ले चल। हम जाए न देबे का जान, चाहे जौन हो जाए। हम जाए न देबे। भैया झगड़ा ना करा फालतू में। बाल ही रे, हम जाते हैं पूरा गाँव बुलाए के लाओ, ठीक बा? हाँ, जा बुलाए के लेके आवा। और अगर गाँव वाले जवन कहिए वही होए, और तोहरे से कैसे ना चले। देख परे। कुछ ना है। अब हाँ कहाँ ताई भैया? का कहा पे? बड़े बड़ा भाई, हाँ, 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 जान, हाँ। अरे, कहाँ पे भैया? नहीं तो हरिया, नहीं तो हरिया तू। जान ला ननकऊ। देब ना एक्को। कुछ भी हो जाए, हम बिना ले मानब नहीं से। कुछ ना, तू जवन हम कहा ताई घरे न रहब। ये देखा। ले जा। खा ले ननकऊ। खा ले बा। इतना जिन करा समझा, अकेल पाए दोनों जने। अब हम पूरा गाँव बुलाए के लाओ, एका जान ले। चलो ठीक है, जा। जा। बाल ही परी रे, हम जाते हैं। हाँ, जा।